बहुतै शौकीन पिक्चर दिखावे नया नया नइकी। का बूढ़ा, उमर ढल के बाटे, बेटवा जवान होई गा, शादी बियाह होई गा बा, एक ठो पतोहो आए के सामने खड़ी बाय तोहरे, और तुहे बलम जी शौकीन लागत बाटे। अरे अब तो छोड़ दिया ई कुल चीजिया। अरे नाती पोता खिलावे के उमर होत बाटे। का रे पतोहिया, शादी बियाह होई गा बाटे और हमरे लड़का वड़का होई गा है, लड़कवन का बियाह होई गा बा, नाती पोता खिलावे के उमर बाटे, तो का हमार शौक सिंगार मरी गा बाटे? अरे हमरो मर्द हुए, हमहू आपन गाई थे सुनाई थे, और हमार मर्द हमरे लिए जवन हो सकत तवन करत है। अरे नाई अम्मा, सहिए बाटे, बुढ़ौतिया में ही अगर जो हस्बैंड प्यार दिखावत है ना, तो जिंदगिया में चार चांद लाग जात है, एका जान लियो अम्मा। का भवा अम्मा, तोहरे नैहरवा में हियाँ तोहरे भैवा के बेटउआ के बियाहवा तय होत रहा, तय होए भाई कि नाई भवा कहूँ? ए पतोहिया, तोसे काव कही काव छुपाई हम, जौन बतिया बाटे तोरे अगवा हम दिला खोल के रख देत बाटे। हमरे भैवा का लड़का ई कहूँ बतुआत उतुआत रहा कौनो लड़की वड़की से, तो बियाहवा तय होई गा रहा। ओकरे बाद बताइस घर आए के कि ऐसे ऐसे बात बाटे, हम उन्हीं से बियाह शादी करब, नाई कहूँ कहूँ करबे नाई करब। आय, तब का भवा अम्मा? तब तो बियाहवा तय होई गा रहा, लड़की के घरा वाले नाई कुछ कहिन होहिन, बियाहवा कैंसिल करे होबू तो? अरे नाई पतोहिया, ऐसन कौनो बात नाई भय रहा। एक दिन भय रहा बियाहवा तय भय, तो फोन लगाए के बताए दिन आपन लड़कवा नाई पसंद करे बा लड़किया के, तो का भय, कुछ नाई भय होए। तो अब का होई अम्मा, वह लड़किया के घरा वाले मनिहैं, जैसे भैया बतुआत उतुआत हैं? देख पतोहिया, माने और चाहे ना माने, अब ओकरे घरा वालन से बातचीत चलाई जात बाटे। अब लड़का के खुशी से बढ़ के कौनो चीज हो सकत है? अरे बेटिया बेटवा खुश रहिहैं तो हमरहू सब खुश रह लिया जाई। कितना साल और पड़ा बाटे जिंदगी हमरन कहिया, मुश्किल से 20-25 साल और जिया जाई, ओकरे बाद फिर घर दुआर छोड़ के चलिन जाए के होई। लड़के लड़की हियाँ रहिहैं, अगर जो उन्हें अपने मनपसंद के साथी मिला रही तो उनहू सोचिहैं कि हाँ, हमरे माई दादा शादी बियाह कराए दिन ना हंसी खुशी से ना। अरे हाँ अम्मा, सहिए कहत बाटू, ठीके कहत बाटू। आज के जुग जमाना ऐसे चलत बाटे ना कि लड़का कैसन रहत है, कैसन नाई रहत है, लड़की कैसन रहत है, कैसन नाई रहत है, कुछ जानिन नाई मिलत है। शादी बियाह करा जो जोर जबरदस्ती डाल कहिया, बाद में यहाँ लड़का लड़की कहिया जिंदगी एकदम से नरक हो जात है। कुछ लोग का सुधार पावत है और कुछ लोग तो वैसे बर्बाद जिंदगी के साथे एडजस्ट करके जियत हैं। सदिया तय हुए से पहले एका थोड़ी पता रहत है अम्मा कि लड़का दरुआ है, शरबिया है, काम कैसन करत है, कैसन नाई काम करत है, जान पाई बाटे। और लड़किया कैसन बा, कैसन नाई बा, काम धाम करत है कि नाई करत है, कुछ नाई पता रहत है। उहे बतिया भा बिटिया, उहे बतिया। भैवा हमार कहत रहा कि लड़कवा लड़किया एक दूसरे से बतुआत हैं, आपन उनके अच्छाई बुराई कुलिये जानत हैं, कैसे साथे रहे के, कैसे नाई साथे रहे के बाटे। तो बियाहवा कराए के बाद में एका नाई सुने के रही कि हाँ आओ बप्पा हो, हमार बियाहवा लेके जो कराए दियो, हम नरक में ढकेल दियो है। ई कुल तो नाई कहे के रही। सही कहत ही अम्मा, कुछ लोग के देखी थे अपने बिटिया के बियाह ऐसन ऐसन लड़का से कराए दियत हैं कि बाद में यहाँ ओका झेले के हो जात है जिंदगी भर के लिए। और एक बात बोलत हैं, का करबू बिटिया, किस्मतिया जब खराब रहा तो। अरे किस्मतिया नाई खराब रहा, अपने मनपसंद से शादी किहो तू। अरे बिटियावा का तोहरे जिंदगिया बितावे का रहा, बेटवा तोहरे जिंदगिया बितावे का रहा, तो उनके मनपसंद से सदिया किहे होते हो ना, का करे अपन मन पियरे गयो में है। अब यह देखो अम्मा, हमरे नैहरवा में हियाँ एक जने अपने बिटिया का शादी जोर जबरदस्ती से ना कराए दिहिन बाटे, और देखे दाखे में लड़कवा एकदम ठीक ठाक लागत रहा, तुहें एको वर्ष ना लागती कि लड़कवा ऐसन नियर बाटे। अब बियाहवा हुए के 6 महीना बाद ही जवन दुर्दशा हुअत बाटे उनके बिटिया कहिया कि का बताई, मूड़े पहिया हाथ धई के रोवत हैं। और जब जात हैं ओकरे घरा घूमे टहरे तो एक बात बोलिहैं, का करबू बहिनी, कौनो मेर से ना आपन बिताओ, और जब किस्मतिया में लिखा रहा तो का कह सकत हो? अरे वन्ने दहिजर पुतौ कहिया यह खाली खाल तखात बाटे, किस्मतिया में लिखा रहा। अरे बिटियावा का बियाहवा अपने जबरदस्ती ले गइन ना, कराए दिन ना, जब बिटियावा का नाई पसंद रहा तो अब का किस्मतिया कहिया दोष देत है? अपने आप का नाई दोष देत रहा कि बच्ची हो, बहिनी हो, तहार जिंदगी हम बर्बाद कर देन बाटे। अब एका कहत तो उनका छाती फाटत होई, मुँह में करिखा लाग जात होई। तो यह चीज बाटे अम्मा, अब के जुग जमाना में है ना, शादी बियाह ई जोर जबरदस्ती से ना नाई करावे लायक बाटे। अरे लड़का लड़की जहाँ पसंद करे आपन कराए दिए, सुखे दुखे कौनो मेर से ना। गाँव समाज वालन का नाई देखे के चाही। अरे गाँव समाज वाले चार दिन चार मेर के बात बनावत हैं, ओकरे बाद दूसरे काम में लाग जात हैं, दूसरे का नाई देखे के चाही। अच्छा अम्मा, तू ही बताओ, कौनो ई महतारी बाप अपने बेटवा कहिया चाहिए कि हमरे बेटवा के शादी ना हुए? और जब लड़का देखे जइहैं तो नीक नीक बतइबे करिहैं कि हाँ लड़कवा ई करत है, लड़कवा ऊ करत है, कौनो गलत आदत नाई बाटे, एका कराई दे बियाह हो बदिया, ओका कराई बियाह हो बदिया। लेकिन करौतिन केहू कुछू नाई है, सदिया बियाह हो बदिया ना, बस उहे चलो चौका चूल्हा बर्तन करो और कुछू नाई रखा बाटे। लड़की के हर ख्वाहिश ना वहीं दब जात है, जौन दिनी महतारी बाप अपने मर्जी से बियाह करावत हैं। अरे केहू नाई चाहे बहिनी, केहू नाई चाहे। अब हम ही अपने बेटवा का बियाह करावे लेके गए होई तब ना, तो हमहू आपन बोली तो ऐसे वैसे कि हाँ हमरे बेटवा में कौनो कमी नाई है, हमार बेटवा कौनो नशा पत्ती नाई करत है, यह काम करत है, वह काम करत है, बियाह हो बदिया पतोहिया का एका कराई देबे, हई कराई देबू, कराई देब, दुनिया भर के जिम्मा पालित हम, लेकिन कौनो मेर से अपने बेटवा का बियाह हम कराई देतन, जान पायो है। अरे असिला रंग तो बेटवे देखावत है सदिया हुए बदिया कि कौन मेर का परिवार है, कौन मेर का लड़का है। हम तो अब सीधे कहित बाटे, चाहे हमरे नाते बाते में केहू रही और चाहे हमार नाती पोता रहिहैं, अगर जो जियत रहब ना तो उनके मन पसंदे से लड़के के शादी कराइब, अपने मन पसंद से ना करे जावे हम। अरे हमें थोड़ी जिंदगी बितावे के बाटे, हम तो अपन जौन जिए के रहत तौन जी लिहन बाटे, जौन काटे के बाटे तौन काटित बाटे अपने मन सेतु के साथे। अरे लेकिन हमरे लड़कवा लड़कियन कहिया आपन जिंदगिया अच्छे से ना बीते ना, जहाँ पसंद करे तहाँ कराए देक चाही। अरे का हो ललिका, अबहीं तहार ई सजब सपरब नाई ओरान और तैयार होइके खड़ी बाटिउ, अम्मा से ना कौन परपंच करे डारत बाटिउ। चले के बजरिया दियर नाई होत बाटे और संझा होत है, ठीक है, ठंडी इतना कुल्ले पड़े लाग बाटे, मोटरसाइकिलिया तुहे चलावे पड़ी तब पता लागे वही लागे। कौन परपंच ऐसन बाटे ई करे एकदम से ना? अरे यह परपंचवा करित बाटे कि अम्मा बाटी, ओकरे बाद हम झेलित है तोरे साथ, हाँ? अरे ऊ तो ना हम अपने माई दादा के जोर जबरदस्ती से ना तुहे पसंद कइ लिहन ना, नाहीं हमें नीक नाहीं लागत रहे, ठीक बाटे? तोहर आदतिया हम बहुत पहले से ना जानत रहन, जान पाए बाटे? ऊ तो माई दादा के लागे हमरे ना कि उनके सबके वजह से ना तुमसे हमार बियाह होइ गया है। अरे भाई, फिर लागे तोहरे सब लड़े, फिर लागे लड़े तोहरे सब। काव कही, हमार किस्मत फूट रही कि कान कौने नक्षत्र में तोहरे सबके बियाह तय होइ गया रहा। और हमहू अपने बिटिया बेटवा के जोर डाल दिहन कि हाँ, कइ ले बियाह, कइ ले बियाह। नाहीं बताए होती कि हम्मै यहाँ करे के बा सदिया, तो हम राम जाने बताई थन ना, कब्बो देखे ना जाइत। ओहे तो गलती भई माई दादा से ना हमरे। धन जायदाद देखिन, एका नाहीं देखिन लड़कवा कौन मेर बाटे, ओकर आदत कौन मेर बाटे। अरे रुपये पैसवे ले कुल नाहीं होत है, धने दौलतिया ले नाहीं कुछ होत है। अरे लड़को वैसे चाही कि हाँ लड़किया कहिया समझे, ओकरे मन के समझे, ओकर रिस्पेक्ट करे, जान पायो है? अरे लाओ यार मोटका खाना दियो, कुछ खाई पी, भूख बहुत जबरदस्त लाग बाटे। और इन्हन दोनों कहाँ सजे सपर कहिया जाती हैं आखिर में? जात बाटी बजारे, कान का घटा रहा थे रोजे रोजे ये लोग कहिया, तो हमार तो दिमाग खराब बाटे एकदम से ना। अब बैठो, बैठो, निकाल के ला दीत बा खानवा हम। अम्मा हो, घटा नाहीं रहा था कुछ, ठीक बाटे, नइहरो हमरे शादी बियाह पड़ा बाटे, कहूँ जरूरत नाहीं पड़ी कपड़ा लत्ता कहिया, उघारे घूमबे ऐसे हम? अरे तो बजरिया जाए के बाटे तो खड़ी होई के परपंच हियाँ का करत बाटू? चल के बैठ तू नहीं मोटरसाइकिलिया पहिया, हेलीकॉप्टर बनाए कहिया तो बहुनान उतार दी हम। हाँ, हाँ, हयो नाहीं तू कैसन, बहुनान उतारे लायक हम। मैं रास्ता भर में 50 जगह ही रखबो, और ना गुटखा, ला सिगरेट एकदम से ना दम पे दम पे चलत रही। हमार तो किस्मत एकदम से ना बर्बाद होइ गया है तोहरे साथे बियाह होई के। ना हम जानत रहन कि तोहर आदत ई मेर का है, ना हमरे माई दादा जानत रहे कि ई मेर का तोहर आदत है। नाहीं राम जाने बताई था, बियाह हम कब्बो ना करित कतई। देखत हो भैया बाबू बहिनी, देखत हो, यही के नाते शादी बियाह करो ना तो बहुते सोच समझ कहिया करो। लड़का का एक दाईं नाहीं 50 दाईं परखो, कौनो आपन गलत आदत ना सामने नाहीं आवे देते। एका जाने रहो, लड़की उड़की देखे जब जात है, देखैया उखैया होत है तो नीके नीक बतइहे, बेकार का कुल छुपाए रखे रहत है। जब सदिया बियाह होइ जात है ना, तब बेकार का चीजिया सामने आवत है, ऐसे नाहीं सामने आवत है। तो शादी बियाह बहुत सोच समझ के करे। अरे जिंदगी भर के लिए होत है, तनिको भर गड़बड़ रिश्ता मिल गया ना तो भोगे कहिया होइ जात है। अरे हाँ, हाँ, जाओ, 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 बजरिया तोरे से दादा, एकदम से जीव खाए लिहा, जाओ। तो भैया बाबू बहिनी, वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए, चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले के आप लोग को नोटिफिकेशन मिल जाए। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।